यह साइत के सगवा खाए में बहुत मजा रहत है, नहीं दखिनहा ललका, बहुत मजा आवत है। मना कहत है कि डेली सगवे बनाई, हमें तो बाऊ बहुत नीक लागत है। जाओ हमारे जिज्जी, अब खोटत तो हई, अब केस चाही? अरे हमारे जिज्जी, जैसे कहत हिउ कि नीक लागत है सगवा ना, अब्बे जेकर खेतवा होते बनाई दे आई के सगवे, त खाए के बहुत मन करत है जउन। अरे ना कहा, उन्हीं के खेत बाटे, कुछ कहिए तब देखी वही लागे। आ जल्दी जल्दी उखाड़ के भागो, कहूँ यहाँ रुके के बाटे, जउन आई जइहें। तब और का बड़की जिज्जी, जब आई जइहें तो का कई लेबू, और ना आई है तो निकल के भाग चला जाओ, कह देवा जा कि दूसरे में से खोट के लायन है। का कई लीहें जब घर निकल जावा जाए खेतवा में से, जब रहबू तो बोलबे करिहें। हमार तो बाऊ होई गे दखिनहा, अब हम चलत हई, चलो सब जनी जल्दी भागो। हाँ हो जिज्जी, चलो। अरे हे, केकरे नाई लउकत बाटे, सरसोईया कुल काड़ी ढारत है। आइत है, रुकवी। अरे मोरी माई, अब नहीं, अब बना। जा तोरे मेहरारून के निहाइते गजब हयू मेहरारू, जा तोरे मेहरारून के भला हुए। मने एतना तो दिमाग होई के चाही कि सरसों बोआ बाटे, काड़त हयू लड़िकवन खानी तोहरे लोगी। चलो निकरो, निकरो खेते में से, देखाए ना परिवार के बाद। जौन आयु लई गयू, लई गयू, जानियो कि नाही, बर्बाद कइ ढारत ही काड़ काड़ के हमारे। जौन कुल बोए रही थे, नहीं लोग भर के हुआ थे घूम घूम आए। हे बूढ़ा, तनी कुछ सोच समझ के बोला करो, का लइके जाई थे, वह पथुआ खा रहा हुआ है तहार। आए बोए रही हुए, ले लियन तो का होई गए? जैसे लागत कि नहीं खेत एक ठो बाटे और केहू के नाई बाए। हमहू जाइथन तोहरे खेतवा में, हमहू जाइथन तोहरे खेतवा में कहियो उखाड़े। हैं, बथुआ खोटे, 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 खोटे मारत ही, काड़े, काड़े बेकार कइ ढारत ही खेत, और बोल दे तो चौचियात ही, तोहरे लोग तीनों जनी मेहरारू हो, अब केहू नाई हुए। मने लड़के हुए तो लड़के, लड़के ही करत ही, सियान होई के ऐस काम करत ही। अगर अम्मा हमरे लोग खोटी लिहन तो तहार कउन चीज ऐसन तोड़ लिहन जउन एतना कर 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 मचाए हयो? नहीं, नहीं, निकरो खेते में से निकरो। अब जउन होई गे, होई गे, जानो कि नाही, आज के बाद दिखाए ना परिउ खेते में। जउन खोटिउ, खोटिउ। जब देखो तब भिड़ी रही है, बाहर से आओ छह मेहरारू, बाहर से आओ तीन मेहरारू। कचवाए ढारे हिन, जिउ कच्चा कई के धई दिहे हिन। हमरे नाई मुँह बाटे, हमरहू मना कहत है साग खाए। सरसों के झारन हम साग नाई लइके जाइत। सब जनी सरसोइयो खोटिहैं, सगवो खोटिहैं, बथुओ खोटिहैं, ले ले जइहैं। सरसों आधे आध रहत है, देखित है। हे बूढ़ा, कहिया देखियो है सरसों खोटत? तू कहिया देखियो है? जौन कहत हियो कि सरसों खोट खोट लइके जात हिन। मने हमरे लोग के इतना दिमाग नाई बाटे कि हमरे लोग सरसों खोटबी। मने जैसे हमरे लोग आपन खेत समझित है, वैसे सबके समझित है। अब का करी, साग खोट लिहन, अब फाइक तो ना दियबे, अब ना आइब तोहरे खेते में, और का इतना नाटक करे हो, नहीं का से लागत है मने हमरे लोग के खेतवे नहीं है। हाँ, हाँ, ना आयु, कौन जरूरी है खेते में आवे? ना आयु, तोहरे लोग के कौनो इतना हम चुई नाई है तोहरे लोग बिना, जानू कि नाही? काड़ काड़ बर्बाद कर ढारत है खेत। चलो निकरो, निकरो। बड़की जिज्जी निकर चलो खेतवा में से, निकर चलो, बिहान इनके निर्बूझे कइ दो भतार काटो के। भतार काटो लोग, आय, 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 खेत कचर ढारत ही सारा। बोल देव तो ढेर होई जात है, बोल देव तो मुँहे फूल जाई, जेका बोले लागो ही, ते मुँहे फुलाई लियत है। अब का करी, आपन खेतवा ना डढ़ियवाउब हम, हमरे नाई इतना उ बाटे कि हम बोए बोए चली खेत डढ़ियवाई आपन, ठीक बाटे? ई रहे, पता नहीं केकर केकर बिटिया भतार काटो का आवत ही, यही साग खोटई। का कही, जनते नहीं रहन कि ई मेर ही बुढ़िया, नहीं तनका उखाड़ उखाड़ फेंक दिहे होतन। रह जाओ, टेंशन ना लियो, काल आइबे करब। ललकी दखिनाही रे, सुन ले, काल सबेरे में जगाए हमें सुत उठ के भिनसार में। पहले आवा जाए इनके सरसों उखाड़ा जाए बुढ़न चौके, उखाड़ उखाड़ ले चलो, गाय के दे दियो, बाल के खाई लिए, ओकरे बाद इनके बोलती बंद हुई जाई। अबहीं का सोचत विचारत हयू, अबहीं नाई जाए पावत हयू, निकर नाई पावत हयू खेतवा में से, काड़ काड़ खड़ी हयू। चलो हो बड़की जीजी, चलो, खेतवा गड़ुआत है इनके, चलो। गड़ुआत तो हइये है। हमका बहुत गुस्सा लागत है अगर केहू साग वाग खोटे खरती बोलत है तो, हैं, नहीं तो कान का साग खोटे खरती बोले। हमरे खेत में केहू कहियो आई तब देखियो। ना आवे दिहू, ना आवे दिहू अपने खेते में, हम नाई जाइत केहू खेते में, केहू के मेड़ा डारी।